होइ गए बाटे, जौन यही मेर आए कहिया मोहरवा पहिया घूमत टहरत बाटी, जैसे गार्डन में आए बाटी, गार्डन गार्डन खेलती हो। अरे अम्मा, काम बूत तो खत्म होइ गए बाटे, काम बूत हुआ करी, ठीक बा? नवरातम लाग बाटे, पतोहिए तोहरे भूखी बाटी, तोहरे इतना नाई सूझत बाटे कि कुछ फल फ्रूट लाए कहिया रख देई, मूंगफली उंगफली दाना वाना, कि उन्होंने कुछ थोड़ बहुत कुछ खाई ली है। हाँ? अरे तो तू भूखी रही, हमसे पूछ के भूखी रही कि हम तुहें कहेन ना भूखी रहे कहिया? अरे नवरातम चलत हुए, चाहे दिवाली चलत हुए, चाहे होली चलत हुए, ठीक है, हमरे लगे यस पैसा नाई अधिकार बाटे कि तोहरे सब भूखी रहो, तोहरे लोग के लाए कहिया हम फल फ्रूट, मूंगफली दाना, चाय पियाई खियाई। अरे तो बूढ़ा, तू तो जनते बाटियो कि मोटका भूखी ही, लड़का भूखी ही, और हमार छोटकी पतोह भूखी बाटे। तब्बे ना तू अपने छोटकी बिटिया कहिया भेज के बाजारे से ना अच्छा अच्छा चीज मंगवाए के खाना बनवावत बाटियो। अरे 10 दिन पहले हमरे सब रर डारा गए रहा कि अम्मा हो हई बनाई लिया जाए, अम्मा हो गोझिया बनाई लिया जाए, अम्मा हो पनीर बनाई लिया जाए, जैसे तोहरे आग लाग जाई बतिया सुनते। अब आज का भवा बाटे? आज जानत बाटी कि मोटका लड़की सब भूखी बाटी, तो बनाई तो खावे नाई करिहैं। अरे यह मेर नाई लल्लाए चाही अम्मा, यह मेर नाई लल्लाए चाही। अरे हमार घर दुआर हुआ, हमार जौन मन कही तौन बनवाइब, जब मर्जी कही तब बनवाइब। और इतना तोहे काहे दिक्कत परेशानी हुअत बाटे हो, ये का बताओ हमें तो तू। अगर जो इतने तोहे नीक नीक खाए के होए ना, तो चली जाओ अपने माई किया, बैठ के वहीं खायो, जौन तोहे खाए के होए वह बनवायो, और जौन तोहे बनवाए के होए वह खायो। अरे तो तोहार घर दुआर हो तो का हमें तू कचरा के डब्बा में से उठाए लाए रही हो? बियाह के लाए रही, बियाह कई के लाए बाटे हो। बेटवा के तोहरे मेहरारू होई, ठीक बा? और जौन कहत बाटी चली जा अपने माई किया, जात तो रहन नौरतमवा लागे के पहले, तो करकच के तो दिहे रही तू कि नाई केहू के कहूँ नाई जाए बाटे, जाए दिए होती हमें तनी सा, काहे नाई जाए दियो रहा? अरे तो एक बात ये और जान लियो बूढ़ा तू, हमरे देवरान जेठान भूखी बाटी, ना कुछ खाए के बा, ना कुछ पिए के बाटे, तो जवन लइके आए बाटे सरसामानी, बनावत बिगाड़त बाटे ललिका, देखिन हा बैठ के भीतरवा, चल के बताई बवाई लोग कहिया, और चल के बनाओ तू और तोहार धिया। अरे तो एक बात जान लियो मोटका, अगर सामनवा हमार खराब भय, रद्द भय, जवन बनावे खत्ती लाए बाटी ओका नाई बना, तो फिर जाने रही तोहरे लोग का खैर नाई रही, एका समझ लियो। अरे ए मोटका, कहाँ जाती बाटी इतना मुँह फुलाए के आए? का भवा, का भवा? तोहरे लोग के हमेशा लड़ाइये झगड़वा चलत रहत है। अरे कब्बो तो सुतारे शांति से ना रह लिया करो। बाबू, तू ही बताओ, हम यह इतना आके कहन बाटे कि हमरे तीनों देवरान जेठान भूखी बाटी और तू लाए के इतना नीक नीक पनीर पूरी कुल बनवावत बाटी, हमरहू लोग खत्ती तनी सा केरा सेव लाए आए होती तो कुछ बगत हो जाते। तो यही पे जवन में झल्ला काव कहा थी, हमसे पूछ के भूखी रही कि हम कहन ना तोरे लोग के भूखी रहे कहिया। 10 दिन पहलवा यह चिड़िया कहन ना कि अम्मा हो बनवाई दियो, तो इनके छाती फाटे लाग रहा। और आज जब कहित बाटे कि कुछ ले आओ, तब इनके छाती फाटत बाटे। अरे ऐसन कवन दुश्मनी बाटे बाबू आखिरकार हमरे सबसे इनका? आय, काहे यह मेर कहिया करत बाटी है? हमरहू सब केहू घर के बिटिया होई। अरे बियाह के लइके आए बाटी, तोहरे बेटवन कहिया हमरे सब मेहरारू होई, तो यह मेर नाई होते कि इतना जुल्म अत्याचारी करबो। अरे ए मोटका, तुहूँ पता नाई कानी कब ओकरे बाते पहिया जात बाटिउ। ओकर दिमाग तो ऐसे चढ़ा रहत है, जवन कुछ बोले ना, यह काने सुनो, वह काने निकार दियो। ओकरे बाती पहिया ना ध्यान दियो, जान पायु है, तबई जिंदगी में खुश रह पाइबू आगे। और जहाँ तक केरा, सेव, संतरा का बात है ना, तो लियो उठाए के लइके चला आई 4-5 किलो, एका डाल दियो फ्रिज महिया। और वही नवरातम कई दिन बचा है, 4 से 5 दिन बचा है ना, तब तक घर तो चलिन जाई। कौनो चीज की परेशानी होई हमसे कहो, अपने बूढ़ा से जाए के ना कहो। अदतिया वनके जनते हो, तबो पता नहीं का निको भाग भाग वनही के लगा जाती हो। अरे ए निरहू के बप्पा ए, सुनो हमरी ओरियन देखो तनिक तो, तुमसे कलिया कहन पैसा दे दियो, जाई एक ठो साड़ी खरीद लाई, तो तोहर छाती फाटे लाग, तुमसे पैसा ही ना निकला। आज कहाँ से पैसा निकल के तोहरे लगा हो कि जवन तू 4-5 किलो जाए कहिया फल फ्रूट उठा लेके चला आए बाटे हो? अरे यार, केतना साड़ी तू खरीदबू, केतना साड़ी खरीदबू? कब मरबू तो कबरवा महिया लेटबू ही, तो अपने सथवा लाद के लइके जाबू कुल सड़िया? ये का बताओ हमें? अरे जवन बाय पहले वका पहिन के खतम करो ना, फिर ओकरे बाद ना खरीदवाइब हम, तो हमार गलती बाटे, हमार बगदी बाटे। और तुहें इतना सोचे के चाही, इतना दिमाग तोरे हुए के चाही कि पतोहिए हमरे भूखी बाटी, उन्होंने खत्ती कुछ लाए वाए के रख देई खाए पिए के, इतना दिमाग तहर नाई काम करत बाटे। अरे इतना जुल्म और अत्याचार नाई करे के चाही, नाई भगवानो के यहाँ पैठारी ना लागी। ए देख लियो निरहू के बप्पा, हमार खुनवा ना खौलाओ, ये का जानी राखे रहो तू, समझ पाए बाटे? अरे बेटवे हमरे कमाए के देत है पैसा तुहें, तो एकर ई मतलब नाई है कि तू उड़ावत चलो, समझ पाए बाटे? आज के बाद ही अगर 1 रुपया फालतू खत्म कर दियो, खर्चा कर दियो, तो फिर हमसे बुरा ना क्यों होई। अम्मा, खाना वाना बन के तैयार होई के बाटे, चलती खा लेती हूँ। अरे ए बूढ़ा, बिटियवन के लइके एतना ना बहाओ, जान पाई बाटे, वक्त लागे पहिया, समैया बीते पे यनही पतोहिए तोहरे कामे अइहैं। बिटियवा तुहें अपने घरा से ना आए के एक गिलास पानी नाई दिए आई, जान पाई बाटे, तो थोड़े का सोच समझ कहिया काम करो, सोच समझ कहिया बोलो। अरे नाई, नाई, हमें कौनो जरूरत नाई बाटे पानी दिए कहिया, ना दिए हमें पानी ये लोग, समझ पाए बाटे। भगवान भाई हमरे इतना जांगर दिए बाटे कि अपने उठ के हम खुदे खाना पीना बनाए सकी थे, पानी धानी ले सकी थे, जाने हो है। तू काहे नाई समझत बाटिउ? भगवान तुहें जांगर दिहे है ना, तो अबहीं बाय तोहरे। अरे जहाँ बीता दू चार 10 साल, शरीरिया और कमजोर भय ना, और बुढ़ाबू, घटिया धई लेबू, तब देखब तोहरे कामे के आवत है, तब तू उठ के अपने लई लेबू। अरे आज नरक करे रहबू पतोहियन के लिए ना, तो पतोहिए बिहान तोहरे नरक कई दीहैं। यही नाते कहित बाटे, अरे पतुआ बिटिया हो आपन, जैसे बिटियन कहिया मानो जानो, वैसे पतोहन कहिया मानो जानो। समझू बाटे, यही मेर इतना जुलुम और अत्याचार नाई करे के चाही कि भगवानो देख के ऊपर से ना कहे, हाय, का बताई हम कैसन जगही सौंप दिहन बिटियन कहिया। अम्मा हो, जवन लाए रही सामनवा, कुल ये बनाए बनाए दिहन बाटे, खाना पीना बन के तैयार होई गवा, जाओ खाए वाए लियो, ठीक बाटे, जाओ। अरे जवन लाए हैं हम बनाई दियो बाटे, बात खत्म होई गया ना, बताई दियो हमसे कि हाँ बनाए हैं अम्मा, ई ना हुकुम चलाई हमसे कि जाए कहिया खाई लियो। अरे हमार जब मन कही तब हम खाबे कि तोहरे कहे हम खाबे हो? अरे बूढ़ा बनाए भए रहन तो आए के उहे बताए दिहन बाटे, तो हमें इतना झल्लाए वाली बात का बाटे? अरे तोहार जब मन कही तब तू खाओ, तोहार मन कही ना खाओ, तोहार मन कही खाओ, हमें वैसे कौनो लिए दिए के नहीं बाटे। अरे हमें बनावे के, हम बनाए दिहन बाटे, आए के बताए दिहन बाटे, ओहो ना बताए होइत ना, तो जाए के देखती तो कहती कि भौजी नहीं के बनाई वैसे रख दी, बतइबो नहीं करी हमें, ठंडाई के पूरा। देखो, तोहरे सब ना हमसे लड़ो ना, जान पायु है। अगर इतना लड़े के शौक हुए, तो चली जा अपने माई खिया सब के सब जनी, और वहीं लड़ो अपने माई से ना। देखो अम्मा, हमरे सबके झगड़ा नाई करे के बाटे, ठीक बाटे? और ना झगड़ा करे के कब्बो मन कहत है। तू ही बाटी पता नाई कान का हमेशा आगे से बढ़त रहत हियो कि तुम्हें एको बात पचते नाई, जौन होत तौन खड़े उतान तू बोलत हियो। और अगर माइन खिया भेजे के रहा हमरे सबका, तो का करे बियाह शादी कई के लेके चली आए रहू? आ? का करे बियाह शादी कई के लेके चली आए रहू? ना करती बियाह हुआ हमरे से ना। अरे जवन तुम्हें पसंद आवत, जवन हूर के परी रहत तोरे लिए, उहे लेके अउती बियाह कहिया। तार सेवा सत्कार अच्छे से ना करती, हमरे सब तो वैसे तार गटई दबाई थे रोज सुबेरे संझा। अरे भाई, तोहरे सब घर नाई, कंकाली के डेरा बनाई दिहा हो एकदम सना। नवरातम चलत बाटे, सबके घरे आए के माता जी आपन विराजमान करत ही, लेकिन हमरे घरे एक ठो नट्टो ना आई, रछछो ना आई, जौन मेर कहिया करकच ठाने हैं, करकच करे हैं, काव बतावे, घर बिलवाए के रखबो तोहरे सबके सब जने, घर बिलवाए के। केहू के अंदर तनिको समझ नाई है कि झगड़ा झंझट ना करे। गांव समाज वालन कहिया खाली खाली तमाशा देखाओ तोहरे सब बस। और रुको बूढ़ा, तुहें इतना ही दुख तकलीफ बाटे, तुहें अपने पतोहन से ना, तो आवे दियो, आवे दियो अब की बनवरिया कहिया, निरहुआ कहिया, और तीन के तीनों मिलाए आवे, लइके जाए अपने मेहरारून कहिया शहर महिया, वहीं साथे लइके रहें। यह मेर का करकच अब हम ना देख पाइब, बहुत आत्य होई गए बाटे, लइके जाए तीन तीन के जनों के। देखो निरहू बनवारी के बप्पा, ज्यादा तान ना भरो, ठीक बाटे? अरे बियाहवा काकर खत्ती लइके आए बाटी? खाना पीना बनावे खत्ती, सेवा सत्कार करे खत्ती, कि हाँ, पतुआ हुआ हमार देखभाल करिहे बुढ़ौती में, जब हम चले वाले लायक ना आवे, और तू लइके जाए कहिया शहर में रख देबो बेटवन के साथे, तो कैसे रह जाई हो दुई के दोनों जने हमें? अरे तो तुहें इतना नाई सोचे के चाही, तोहरे इतना दिमाग नाई बाटे कि अगर जो पतोहियन कहिया आज हम परेशान करबे, इतना तंग करबे, तो जब हम बुढ़ाबे, खटिया रख लेबे, तो का एक्को लोटा पानी लाए के दीहैं हन? इतना तू दिमाग नाई लगाए पावत बाटियो। अरे हो लियो दादा, ई तो हम सोचबे नाई किहन रहा, काव कहे रामो राम। हमहू नाई जानेन कि हमहू बुढ़ाब एक दिन, हमरो हाथ गोड़ काम कुल करब बंद कइ देई। लेकिन तो काव कही, अहंकार यो गुस्सा के आगे इतना हम अपने उ होई गए रहन कि कुल चीज हमरे देखावे नाई करे दादा रे दादा। अरे तो कहो बनवारी के बप्पा, हमसे पैसो कौड़ी नाई लिहो बाटे, और ओकरे बाद गयो बाजारी से ना फलवला उठाए लायो है। अरे कहाँ से ना लइके आई गयो है, कहाँ पाई गयो पैसवा तू? 1 रुपया खर्च करत हो अकाउंटवा में से तो हमसे पूछ कहिया खर्च करत हो कि हाँ बेटउआ लगाए रहा, इतना रुपया निकालित बाटे। अब आखिर के का भवा ऐसन कि तू हमसे पूछब जरूरी नहीं समझ्यो? अरे देखो, तू केतनो बुरी होइ जाओ, केतनो अपने मन मा जहर पाल लियो, लेकिन तो हम तुहसे हर चीजिया बताए करीत है। और ई पैसवा हमार पेंशन आए रहा, ठीक बाटे, तो वही कहिया गयन बाटे, हम लिहे आयन बाटे कि पतोहे हमार सब जनी भूखी होइहैं, खाए पिए का कुछ लिहे चली। तोहर तो भरोसे नहीं रहा हम्मे, जवन मेर तोहरे अंदरवा जहर पलत बाटे यह समय, पता नहीं कान के तोहर कान भरत है। अरे के कान भरी बाबू, और के कान भरी? वो चटकिलवा आए कहिया संझा सुबेरे इनके लगे 2-2 घंटा, 3-3 घंटा बैठी रहती, पता नहीं कान का माठा माठा थी के दोनों जनी। देखा हम लड़िका नाई बाटी मोटिका, एक बात का जान लियो तू, और तू जान लियो बनवारी के बप्पा, हम लड़िका नाई बाटी कि हमार कान भरी, समझो बाटे? अरे तो वह आवत ही 2-2 घंटा, 3-3 घंटा बतुआत रहत ही सबके सब जनी बैठ गई हैं। का वैसन घटा रहत है, का वैसन बतकही छाटे का रहत है कि 2-2 घंटा, 3-3 घंटा बतुआते रहत हो? हाँ जिज्जी हाँ, ओ बाबू एक बात और कहबे रहन तोसे हम, आए के बैठी है चटकीला ना, तो चटकीला अपने पतोहन कहिया बड़कई भरिहैं और हमरन कहिया बुराई करिहैं, और वही से नहीं ये नहु हमरे सबके बुराई करब शुरू कर दी है। जान पड़े ई कि चटकीलवा के पतोहिया चटकीलवन के लिए सोना बाटे और हमरे सब गोबर बाटे एकदम सोना। यही के नाते ये हमरे लोग के इतना भगावत बाटे, इतना परेशान तंग करत ही बाबू। अरे तो एक बात जान लियो एका, अगर चटकीला आई गई हमरे मोहारे पहिया, तो एका समझ लियो, यही चौतरा पहिया लाठी लइके बैठबे, और तनिको भर अगर गलत बात उघारी, तो तुरंते मारी लाठी, मारी लाठी तूर डारब उनका हम। अरे हाँ, तू है नाई के लाठी मारे वाला, ऐसे केहू घर के तू लाठी मार देबो, डंडा मार देबो। अरे तुहे नाई नीक लागत है केहू के आइबा, तो कहियो सीधे कि हमरे घरे ना आओ। ई लाठी डंडा मारब कौन उचित बात है भाई? अब अम्मा एका बताओ, केहू घरे आए के बैठ के उनके कान भरब, उन्हें भड़काई, उनके परिवार में फूट डालब, ई कहाँ का उचित बात है भाई? तोहरे लोग के इतना ही दिक्कत परेशानी है ओका घर आवे से ना, तो ओका हम मना कर दीत बाटे कि बहिनी हो, आज के बाद ना आयु हमरे घरे। बड़ा परेशानी हुआ था मोटिका के लड़िका को हमरे वन है मनसेरू कहिया, समझियो है? तो नहीं आई वो, समझो? अरे आवे और चाहे धसाई जाए, हम्मे वनसे नाई लिए दिए कहे। हमार घर परिवार अच्छे से ना रहे, हम्मे वका सोचे कहे। ठीक बाटे? ठीक बा, जवन तोहरे सब करत हो ठीके करत बाटे। एक दिन खुदे भोगबो, अपने परेशान ना हो। अरे अम्मा, यही का उल्टा कह लियो, अपने ऊपर आई चीजिया डाल लियो, यही का उल्टा। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसन लगा, कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में जोन बेल आइकन घंटी हुई, वहू के प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।